धूपवा में खेल के आवत है मैचवा, करिया होइ गए है। मैचवा खेल के करिया यस मुँह लेके का करे हमरा घर आए रे दहिजर के पूत? मने हमरा लग छुआए लाग जाए कि ना रे, हमहू करिया होइ जाब। जा ये बड़की अम्मा, तोहार बाती बोली, एक ठो बात बतावे आ रहन है, उहो नाहीं बताइब, जाओ। अरे ये कल्लू, कवन बात बताए आ रहे कल्लू, बताए दे कल्लू। ए बड़की अम्मा, पहिले हम्मे 10 ठो रुपया दियो, तबे बताइब, ओकरे पहिले नाहीं बताइब। ए कलुआ, आज ते हमसे 10 नाहीं 20 रुपया ले ले, लेकिन का बतावे आ रहे कलुआ, प्लीज बताए दे। जानियो नाहीं बड़की अम्मा, तोहार कुल अलुइया खोद खोद चोराए लइ जात हइन कुल। केकर इतना जुर्रत भा जौन कि हमरे आलू खेत में से हमार आलू खोद के चोराए ले जात बाटे? अरे बड़की अम्मा, तोहरे उन्हीं सब हित लोग, अरे उन्हीं सब हुए जेका बैठाए बैठाए पकौड़िया चहिया पिलावत हो। का कहे कलुआ, हम तो अबहीं समझ नाहीं पावत है केका हम चाय पकौड़ी बना खियाइत है, हमें तो यादे नाहीं बा। अरे बड़की अम्मा, उन्हीं सब हुए जेकरे साथे तू रोज उठत बैठत हो। अरे कलुआ, का बुझनी बुझावत है रे, साफ साफ बताए दे, आज का दे ओकर इज्जत पानी मिट्टी मिलाए दियब। जानती नहीं बड़की अम्मा, एक ठुक नाम दा से पड़त है और एक ठुक नाम ला से पड़त है। अब जान जाओ के हुए। अरे दादा रे दादा, अरे मोरी मैया हो, ई ललकी देखनैया भतार काटिन हुए। अरे मोरी मैया हो, इन्हन हमरे थरियम खाई, हमरे थरियम छेद करत ही भतार काटिन। हाँ बड़की अम्मा, अब इहे जानू, इतना देरी से इहे समझावत रहन, लेकिन समझ नाहीं पावत रहू है। अरे चल कलुआ, चल तो हमरे संगरिया, आपन बम्बैया वाला लठिया दे तो ठेकावा। आज भतार काटन के ऐसे मारब ना कि फिर जिंदगी में चोरी करे के नाम नाहीं लिए हमरे खेत में। कहत तो है कलुआ, जाने भगवान, आज यस मारब, यस मारब, फिर कब्बो चोरी करे से पहिले ना 100 बार सोचिहैं। हाँ, हाँ बड़की अम्मा, चला हम वही डंडवा रखे है कि मड़ैया पे, चला वहीं दीत है। अरे देखनाही, कुल उजरके अलुइया देखात बा हो, ललवरका अलुइया नाहीं देखात बाटे। अरे जा ललका जिज्जी, तू जैसे हऊ, ललका उजरका में का धरा बाटे, हियाँ फ्री में आलू मिलत है, इतना महंगा आलू है, चला जल्दी खोद के लेके भाग चला, ना तो मोटकी भतार काटी आ जाए ना, तो कहत है कुल आलू छोल ली, एक्को आलू नहीं ले जाए दी भतरा काटी। ए ललका जिज्जी, जनतू नाहीं, हमरे तो वही लागत से मुँह में पानी आवे लाग जाता। चलत है कंडा सुलगाइब, और वही में आलू डालब भैया 2-3 किलो, और खूब खाब सोन सोन चुटुक चुटुक, बड़ा नीक लागत है हमारे जिज्जी। अरे हाँ, देखनहा ले चलबू तबे तो भूज के खाबू कि वैसे खाई लेबू। और जनतू नाहीं देखनहा, हम्मे आलू पराठा बड़ा नीक लागत है। चलत है पहिले धई देब एक कुकर आलू उबल जाई, वहर आटा सान देब, खूब नीक के मसाला वसाला डाल के छौंक भूज देब। ओकरे बाद बना के पराठा लाई चलब बहिनी एक दौरी। ई बैठ के यस खाब, यस खाब, जब तक पेट फाट नाई जाए, कहत तो है जाने भगवान उठब नाई। हाँ ललका जिज्जी सही कहत है, हमहू के आलू के पराठा और दही बड़ा नीक लागत है हमारे जिज्जी। अरे देखनाही हमरे मुँह में बहिनी यस पानी आवे लाग रे। और जनतू नाई ललका जिज्जी, ई मोटकी भैंसिया बड़की जिज्जी बड़ी हरामनिया, बहुते हरामिनिया। सिर्फ इन्हें खाए के चाही, ई नाई कहिए कि ला हमहू कहियो खिया दी, इतना आलू भै बा का झउआ दई दी। कहत तो है ललका जिज्जी, हमरे घर में कोहड़ा रहा, लौकी रहा, सरपुतिया रहा, खीरा रहा, काकर रहा, जोन्हरी रहा, हाँ, माने हम कवन ऐसन चीज नाई रहा कि हम बड़की जिज्जी के ना देहे होई। लेकिन बड़की जिज्जी कहियो नाई सोची कि हमरे इतना बड़ा आलू खेत बा और ला एक्के झउआ आलू दे दी देखनहिया का, जाने भगवान है। अरे जा देखनहा तुहू जसऊ, मने मोटकी भतार काटे साटी तब तुहे दी ना। अरे ऊ कुजड़िन हुए, दलिदरिन हुए, चरकट्टिन हुए। कहत तो है सड़ घुल जाए, ऊ फेंक दी भतरा काटी, लेकिन कहूँ कि एक तिरनिया दे के नाई राजी रहत भतरा कटिनिया। हाँ ललका जिज्जी, जो हमरे से अपन कोहड़ा वाला लौकिया दी थे, तो ले चलो, नहू का आलू खोद के ले चला जाई, तबे तो पता चली भतार काटो के। देखत है भैया बाबू लोग, चोरिया करत है और सीना जोरिया करत है भतार काटो लोग। कहत तो है जैसे काख काख देहे रही भतरा कटिनिया, वैसे काख काख कुल निकल गए। ये ललका जिज्जी देखो एक झउआ भर गए, अब चली एका घर धये तो फिर आवा जाई खोद के लेके जावा जाई। अरे दादा रे दादा, भतर कटिनियन के देखा, मने इतना बड़ा सोच बा भतार काटिन के। अबहिन एक एक झउआ भरे हैं और कहत हैं फिर ए भरे, ये मोरी मैया ना लूट लिहे भतरा कटिनिया, हम्मे लूट लिहे मंगिया दौनी ने। अरे ये मोरी मैया हो, हो देखा हमार कुल अलुइया खोद ढारिन भतरा कटिनिया, अबहिन औरो खोद कहत है मंगिया दौनी ने। हे भगवान, जैसे हमारे आलू लइके जाए, वैसे न हर जगह माई धइले, भगवती माई धइले, दिन भर लोटा लइके जाए, हगे भगवान भगवती माई ले न लूट के लइके चली जायू। भतार काटिन हमार खेतवा कुल नाश कइ दीन। देखत है कलुआ, देखत है ना, कुल हमार खेतवा नाश कइ दीन, कुल अलुइया खोद के लइके चले गई भतार कटिनिया। हाँ बड़की अम्मा, कुल अलुइया तोहार तो खोद ढारिन इतना कुल। अरे बाप रे, बड़की अम्मा का करबू अब? अच्छा ये देखना, अब चली ना तो मोटकी भैंसिया आ जाई ना, तो कहत है ई खेत में घिरा घिरा मारी। ये ललका जिज्जी, हम मोटको भैंसिया से नाहीं डराइत भतार काटे से, आ जाइए ना तो पकड़ के झोटा लथियरब नहीं ही। ये भतरा काटो बंगिया धौनो, का कहू हो, हम्मे घिर्रा घिर्रा मारबो भतरा कटनियो ने बिगड़नियो। अरे ये ललका जिज्जी, अब का करी हो? ये तो मोटकी भैंसिया पकड़ ली, अब का करी? भगहु के रास्तो नाई बरिया मोरी मैया, का करी? ये घुघटारो देखन हा भतार काटो, आ भतार काटिया देखी मार पात है, हम मंगिया धौनिया। अरे बड़की जिज्जी, यहाँ तू का करत हो हमारे जिज्जी? ये दखनहा घुघटारो भतार काटो, हम्मे पूछत हो हम का करे यहाँ आहे? अब्बा उहे अखिया पकड़ के भस से नोच लेब। अरे ये ललका जिज्जी, उठाओ झउआ, भाग चले ना तब्बा मर्डर हो जाए, मर्डर ही। कहाँ जात हो भतार काटो लोग, भाग के कहाँ जात है? रुक जा तो रुक, तुम्हें बता दे भतार काटो, रुक जाओ। ले भतरा काटो, आए मजा। फिर चोराइबू भतार काटो आलू हमरे खेत में, फिर चोराइबू। ले भतार काटो, ले और चोराइबू, ले। अरे हमारे जिज्जी उठा हमरे ऊपर से। अरे राम हो करे, हियाँ गोड़वा टूट जात बा रे बाप हो बाप। अरे मोरी मैया हो, अब जियब नाई लागत बा। अरे दादा रे दादा, अखिया अखिया फूट गए रे मोरी मैया हो। अरे हमार बपई हो, कुल दतवा वतवा निकल के बहरवा, अखिया अखिया रे बाप रे बाप। नाई चोरी करा भतार काटो, अभी ना रहिबू चरावे, ला ला और पैबू भतार काटो। अरे छोड़ दे बड़की जिज्जी, उतर जाओ ऊपरा से, अब नाई आइब चोरी करे बड़की जिज्जी, हम नाई आइब, जाने भगवान नाई आइब तोहरे खेता में। चला ठीक भतार काटो लो, आज तो छोड़ देत हई, लेकिन आइंदा से कब्बो हमरे खेते में आ जाऊ तो भगवान